नमस्कार साथियों, आप सभी का स्वागत है उमंग कार्टून चैनल पे। आप सब कैसे हो भैया बाबू, कमेंट करके जरूर बताना। ए चंपा बहिनी, चंपा बहिनी, अरे कहाँ आई हो ए चंपा बहिनी? अरे आवा, आवा बड़की भौजी, आवा, यहीं बैठी हन दुअरवा खटिया पे यहाँ। आ तनी घाम निकरा है, यहीं घमौनी करी थे ना बैठे। अरे चंपा बहिनी, आज तो जान परत है कि तुहिन देखात हियो। आज दुआर पे खटिया निकारे बैठी हो, बढ़िया से घमौनी करत हियो। अरे का करे बहिनी, 10-15 दिन तो घामे नाई तनको निकरा रहा, मनई बहुत परेशान होइ गए। अब तनिक दुइ रोज से घाम हुए लाग, जीव बहिनी तनिक अस्थिल भवा। अरे का करी बड़की भौजी, बहुत ठंडी असो परा है, ठंडी से तो जीव कचाएगा। अब मनो दुइ रोज से तनी घाम हुए लागा है, अब तनी नीक है, घाम होइ जात है, तनी देह करकर होइ जात है, दुआरा मुहारा बैठ जाओ, काम धंधा कइ लियो। अब नहीं वही जाड़ा में यहाँ दिन भर कौरा बारे तापा करो, सेका करो, हाथ गोड़ गरमावे नहीं करे, रजाई मोल जाओ तो नहीं गरमाए, गर्रा करे। और साल स्वेटर टोपी कुल लादे रहो दुनिया भर के। और घाम होत है, छोट छाट फैलाए दिया, कुल धोती कपड़ा जवन रहे सब झुराए जात है। और घाम नहीं होत रहा, बदरी होत रहा बहिनी, बड़ा परेशानी रहे, कपड़ा एक्को झुरावे नहीं करे। इनके दहरे लड़के हैं, मूते हग्गे, और एक्को ना पैजामी कच्छी झुराए, बड़ा परेशानी रहे, कथरी बिछौना एक्को ना झुराए। हमार तब और परेशानी रहे, हमरे चार चार ठो गदहरे लड़के हैं, कुल हरदम हग्गे मूतव लगाए रहे, जीव हमार कच्चा रहे बदरी में यहाँ। अब भगवान ऐसे घाम करो, बदरी बदरी ना करो, तनी जीव मनई के नीक सुख रहे दादा, करे खाए सभे ऐसे बदरी में यहाँ तो बड़ी तबीयत खराब होइ जाए। हमार लड़कन के बहुत पेट झरे बहिनी, ठंडी लाग जाए, बहुत पेट झरे। अब इतना स्वेटर तो है ना कि पहनाए हरदम रही, कौनो के चार ठो है लड़के, तब कौनो के है, कौनो के ना है बहिनी, का करें, सबके स्वेटर ना है। अब एक एक ठो फकरा कतन है, जब मैलाई जाए थे, धोए दियो तो हाली झुराबे नहीं करे। यही के पाए बहिनी नैहरे चली आए ना कि हियाँ रहबे, तनी काम धंधा ना करबे, मैलाई दे लड़कन के कपड़ा। अब ससुरारी में बहिनी कामे काकी लड़के बहिन खेला कूदा करत हैं, बहुत मैलावत रहे, यही के पाए चली आए हैं नैहरे। अब ठंडी बीत जाई तब जाबे। अरे चंपा बहिनी, का कही, वह हाल हमार है कि जवन कोई से कहत नाई बनत है। बहिनी, अतना दिन बदरी रहा, हम नहाए ना है, हमार हिम्मत नाई परे नहाए गई है। अब मनो घाम होए लागा कल है सनी, तो काल कुल धोती कपड़ा धोयन है, झुराए गा है, तो आज बहिनी बड़ा हिम्मत कइ के नहायन है। यह मूड़ नीचे खूब बढ़िया से नी नहायन है, तीन चार बाल्टी नहायन है, बड़ा मैल छुटा। अरे कुल ईटा से नी देहवा भर खुरच खुरच के तब नहायन है, बड़ा मैल रहा। का करे बहिनी, जब से कोहरा बदरी घेरी तब से हम नाई नहायन। अब आज जाए हिम्मत बनाए के तब नहाए पायन है। अब नहायन है, बार बार तनी चिक्कन होई गा है। हम कहन जाए चंपा बहिनी से तनी मुड़म देखी जुआं वां तो ना है, बड़ा खजुआत है। तनी चंपा बहिनी देखो हमरे मुड़म जुआं लेख तो ना है, तनी हेर दियो तो। अरे बड़की भौजी, ये इतना ठंडी परा 15-20 रोज, तो तू नहाबे नाई की? वाह बड़की भौजी, अरे जेकरे लगे खड़ी होत रही होबो, तेकरे तो बास मारत रहा, गंधात रहा दादा, तुहे देख के मनई। हे भगवान, तू कवन नियर के मनई हिउ, नाई नहात रही इतना दिन। अरे इतना दिन तो गदहरे नाई रहत रहे, गदहरेन का नहाए दिया जात रहा। और तू दादा इतनी उमर पहियाँ नाई नहाए 15-20 दिन। जाओ बड़की भौजी, तोहरे कैसे दाना हजम होत रहा। अरे बहिनी, का करी, हमरे हिम्मतिये नाई रहा जाड़े पाले में है नहाए। अब भगवान किंचा घाम करे लागे, तब हिम्मत बनाए के नहाए न बहिनी। हमरे मुड़वा में तनी हेर दियो जो ना, नहीं हमार बूढ़ा अब गोहरावे लगे हैं कौनो कामे से नी, हेरू न पइबो जो। तनी हमरे मुड़वा में देखो तो बड़ी बहिनी, का करी, बहुत मुड़वा खजुआत है, क्या ना जुआं लेख तो होई गए हुई हैं। अरे बड़की भौजी, तोहरे मुड़वा में बहुत मोट मोट ढीलौ परा है। अरे दादा, इतना दिन ना नहाई तो मने ढीलौ ना पर जइहैं, बड़ी मोट मोट जुआं है बड़की भौजी। देखिया घिना लागत है। हाँ, कैसे तोहरे रहाइस होत है, ये जुआं तोहरे काटत नाई है बाप, इतना जुआं भरे ही बड़की भौजी। अरे गुठला बहिनी, आज शैम्पू से बार धोयन है, दुई पुड़िया शैम्पू लाग है हमरे मूड़े में। आज शैम्पू से खूब बढ़िया मसल मसल के धोयन है। आज गिंचा घाम करे लगे भगवान, हिम्मत बनाए के नहायन है। अब तनी हमरे जुआं में कुल हेर वेर दियो बहिनी, अब ऐसे घाम करा कहीं तो तीसरे चौथे नहाए लिया करबे। देखा थो भैया हमरे बड़की भौजी के, अरे 15-20 रोज तो नहाइन ना है कोहरा बदरी में। अब अतना घाम होए लागा है, अब ये तीसरे चौथे नहाई है जब अतना घाम होई था। अब कोहरा बदरी होई तब ये ना नहाई है। वाह बड़की भौजी वाह। तब का करी बहिनी, और हिम्मत ना है जाड़ा पालम नहाए। अबे नहाए लिए, ठंडी पकड़ लिए, चली दवाई कराई। हमरे सुई से बड़ा डर लागत है, डॉक्टर के यहाँ जाओ तो सुई कोचत है। और हमरे सुई से बड़ा डर लागत है बहिनी, यही पाए हम नाई नहाइत है कि होई त तबियत ठीक रही, भला सुई न लगवाए परी। अब गरम दिन लागे तो नहावा करबे, नहाए तो बारहो मास रहत है। हाँ बहिनी, हमरे सुई से बड़ा डर लागत है, यही पाए नाई नहाइत है, तो हमरे हिम्मत ना है नहाए कहीं। हाँ, का करी भैया बाबू, भौजाई हुए हमार, अब कहि दिहिन, तब मुड़ो में है हियरित है जुआमा, वैसे इनके जियरा नाय कहत है हियरे कहीं, ये नहाए नहीं तब्बो गंधात ही अबही। इनके बरवा बरवा साफ नाय है, मारे जुआ के एकदम बजबजात है इनके, घिना लागत है उनके मुड़वा छुअत, लेकिन अब का करी, भौजाई हुए, कहि दिहिन तो जबनियो नाय काट मिलत है। टोला पड़ोसी भौजाई हुए, हमार सगी भौजाई नाय हुए बहिनी, सगी भौजाई होती तो हम इनके किनारे ना लगते दादा, लेकिन अब टोला मोहल्ला के हुए, अब ना हियरबे तो कहे कि चंपा बहिनी बड़ी टियड़ ही, ही पाए हियरे लागेन बहिनी, का करी, बड़ी जुआ है बड़की भौजी के। भैया बाबू बहिनी, हमरे निघतन के आलसी है? कोई है आलसी कि 15-20 दिन ठंडी में नाई नहात है? भैया कोई आलसी होए तो कमेंट में बताई दियो, हमहू जानकारी हो जाई। हम भैया हमरे हिम्मत नाई परत है जाड़े पाले में नहाए कहीं। हाँ, अब घाम होए लगा है तो बड़ा हिम्मत जोर के नहाएन है आज। दुई पुड़िया शैम्पू लगाएन है, ईटा से कुल गोड़ वोड़ खुरच के तब हम नहाएन है आज। कुल बहुत मैल होई गवा रहा। भैया बाबू, हमरे निघतन कोई होए तो कमेंट करके बतायो, कोई बुरा ना माने भैया बाबू। हमरे भैया हिम्मत नाई पड़त है जाड़े पाले में नहाए, सुई से हमरे बड़े डर लागत है। अब जब ठंडी लाग जाई, डॉक्टर के यहाँ जाओ, दवाई लाओ, तो दो खुराक दवाई दे दियो, ठंडी लाग गा है, तो वो पहले नंबर सुइये खोजत है। यही पाए हमरे बड़ा डर लागत है सुई से। यही में हम जाड़ा में हाली नहाए इतना है कि ठंडी ना लागे। फटहा वटहा हम पहिरे रही थन, कुछ जहाँ जौन पहिरे रही थन, स्वेटर पुटर फटहा सटहा जहाँ जौन पहिरे रहा है कि हमें ठंडी ना लागे। ने ठंडी लाग जाए तो सुइये लगाई डॉक्टर दहिजरा पूत नहीं थे। कौनो डॉक्टर दहिजरा पूत नहीं के, ये ना कहीं कि खाली दवाई दे दी, बस सुई कोच गए हैं हाली से ही। अरे बड़की जिज्जी, तू हियाँ बैठी जुआ हेरावत हियो? अरे हुआँ तोहार भैया आया है खिचड़ी लइके, अउ हियरत है, तू मिलते ही ना हुई, के जानी कहाँ हियो। अरे का कहियो ललका, हमार भैया आया है खिचड़ी लइके। अरे बहिनी, भैया कहाँ हम नहाए लिहन, ने हमार भैया आए हैं, अब को हमार शरीरिया बदबू करत तो कहते हमार बहिनिया कई दिन हो गए नाई नहाई। चली बहिनी, अपने भैया के यहाँ पानी वानी देई, चाय वाय बनाई के देई। हमार भैया खिचड़ी लइके आया है। बहिनी, खिचड़ियो नकचान है, एक रोज दो रोज बचा है खिचड़ी, तो खिचड़ी हमार भैया लइके आए हैं दिए। चली बहिनी, हाली हाली पानी वानी दे दी अपने भैया के यहाँ। हाँ जा बड़की भौजी, हाली से ही चाय पानी बनाए के दियो, तोहार भैया आया है खिचड़ी लेके सब सामान। अरे ढोढ़ी ओढ़ी लाए हैं, तनी हमहू खवायो। अरे तब मने चंपा बहिनी देबे काहे ना? तू हमार टोला मोहल्ला के नंद हो तो मने देबे काहे ना? जवन कुछ आवा होई तुहे देबे बहिनी, परेशान ना हो। जाई अपने भैया के यहाँ चाय पानी बनाई दे जाई, तब गठरी मुठरी खोली, जवन कुछ आवा होई तुहे करती देबे जरूर से।